कलुआ का देखिउ, कलुआ का कहाँ गा पता नाई ना, सबेरन से उड़ी जात है, स्कूल जाए के जूनी होए तो घूमे चला जात है। का बताई, जब से एक दुपहरे का स्कूल भा दुई शिफ्ट में, तब से ही हमका बहुत परेशान किहिस निमहुर काटा जिज्जी, दिन भर नचावत है एहेर ओहोर, एहेर ओहोर। अरे नाय ललका बहिनी, हम तो अबहीं कामे धामे से छुट्टी पाएन, हमें नाय नजर आए। हम घरा में से निकरबे न भएन, अबहीं की तो फुर्सत पाएन। जनतिन यहाँ जब से पक्का मकान बनवाएन, तब से दिन भर झाड़ू पोछा, झाड़ू पोछा भर के हुई थी, और कुछ नाय। आज मिल जाए ना तो इनका इतना धोउब हम ढंग से, इतना मारब कि एकरे होश आ जाए। काल्हि से ये कहूँ खेले न जइहें स्कूल के टाइम पर। इनके बाप समझिउ जिज्जी, एक एक मुँहे 100-100 गारी, 50-50 गारी हम्मे देत हैं, ये स्कूले ना आ जाते। और हम पगलवंती ना इनके पीछे पागल भय रही, हेरती रही। खाना बनावत रहेन तब्बे निकर लिहिस का जनी कहाँ। अब खेले के टाइम पर ना रहिहैं। ए अम्मा, हमरे चोट लागी गे, चला दवाई लगाई दा। वाह देखा, बूढ़ के उतिरान है, जा लगावा दवाई पानी। कहाँ गए रहे निमहुर काटे, त इतना कचवाए है देवरानी के हमरे। मना कहत मुँह उहाँ फोड़ डारी तुअर। कहाँ गए रहे हम भगवती काटू निमहुर गाड़ू नदी गड़ऊ नहीं के, कऊ छिंदी माई उठाए लई जाए। सुबेरे से हम नागिनी असी नाचत यही अकेले, तोहार कहूँ अता पता नाई है। हे अम्मा, हमका भूरा बहुत तेज मारिस, पत्थर खींच के हमरे टांगी में चोट लाग गए, खून गिरत है, उहाँ देखाए ना सकी, चलो। तुका तोहार खबर तो हम बाद में लेब, दवाई पानी बाद में लगइबे, पहिले यह भूरे का हम देख लेई थी, पहिले यही का देख ली हम। तू देखा जिज्जी का, हम तनी ओरहन देहे आई तो। हे दखिनहा सुना, तोहार बेटवा हमरे बेटवा का ढकेलिस, हैं? ओका समझाए ला, समझिउ कि ना, हमरे बस के नाई, नहीं का बर्दाश्त करब। कौनो दिन तोहरे बेटवा के जौन पातरी पातरी टांग ही तूर के धई देबे, हैं? मिरुआर के इनके मूड़ी, का समझे बाटू तू? उल्टा चोर कोतवाल का डांटे, चली आई है हमसे बहसबाजी करे। हमरे बेटवा का पत्थर मार दिस, तोहार बेटवा खून चुअत है। आवत रहन उनका, पहिले तोहरे का एक मिरोर के धरब हम। हमरे लड़का के ऊपर हाथ कैसे चलाए, उनके कैसे कितनी औकात होई गई उनके बाप के। आज तोहरे हम कुल खानदान का देख लेबे। और एक बात समझाए देत ही, अपने पूत का समझाए दे अच्छे से कि हमरे से बुरा केहू होए ना। एमा कहे वाली कवन सी बात है, बतावे वाली? एका तो दुनिया जानत है कि तोहसे बुरा, तोहरे खानदान से बुरा कोई ना आया है। तू सब कब के बखाना है, तोहरे सब के तो पहिले से इतिहास काला है। काव कह दी, कुछ मुँह से जबान नाई निकरत है, तनी क्रोध लागे। तन्हन के बारे में हमें जाने कौनो जरूरत ही ना, समझ में आई ना? तै जैसी है, तोर खानदान जैसा है, हमें अच्छे से पता है कैसा है। अतः तो दूध के धुली है, तोर खानदान दूध के धुला है। दलिद्दर एक बिटिया नहीं के, हियाँ से ना जाए त बाप के दवाई पानी ना होए, कुल रुपया मर्दे के कमाही नैहरे पठाई रही है। दलिद्दर ही कहीं के, वहाँ से दलिद्दर हियाँ आटे बटे लाग, त इनके बोली फूटे लाग। ढंग में बोलियो, तोहरे से तो हम ज्यादा धनैते के बिटिया है। तोहार बाप का दिहे रहे हैं बियाहे में, आज बड़ी धनवान इनके बिटिया भय है। शुभ बोले, शुभ बोले, चलनी बोले, जेकरे 72 छेद, जेकर नंदी इतना बड़ा कांड कई के गई, पूरा गाँव में थुआ थुआ भय, वो आए हैं बजनी बाज। अब्बा जानती ना कि हमरे बूढ़ा के तीन पतोह दैया ना हरिया, चीर के बिचवा में से ना बहाई देब तुमका, चली जाऊ हमरे दुआरे से। मटका भैंसिया आए हाँ बोले, बड़ी नीक होते तो अपने घर परिवार में एकता बनाए के रखतू। चली जाओ करेठा, नहीं तो एक्के हाथ में तो तू मुँह भर माटी खाबू। का समझे यहाँ तू हमका? पागल वागल का? इतना दिमाग खराब किहे यहाँ। चली जा यहाँ से, हमार मुँह ना खोलवायो, हमार जबान ना खोलवायो। इज्जत तोहार इतने में, एक तो हमरे बेटवा के खून बहाए है तोहार बेटवा, और दूसरे आए है तू हियाँ ऊ करे। एक्के झपड़े में ना सबका सही करब। अब निकल ले जा हियाँ से। चल रे दखिनाही, देख लड़िका का। हाँ जिज्जी, इन्हन के मुँहे के लागे, इन्हन तो पहिलेन के कच्छुट हन। हाँ, अपना बड़ी अच्छी खानदान के है ना, दुनिया का छूटी है। चली जा, जा, हमरे लड़िका के साथे तोहार लड़िका रहे के ना चाही, ना तू देख लिहू का होए। तोहरे बेटवा हमरे दुआरे पहिले बलावे आत, हमार कब्भो ना जात है। उ तो काली हम देखाई देब, वीडियो बनाए के देखाई देब कि के के बेटवा पहिले बलावे आवत। ठीक है ना? चला, आज यह है ना, हमार तोहरे के लगे जाए ना तोहार हमरे। ओ कल्लुआ, हमरे दुआरे देखाए न परे, नहीं तो ई जौन चिरई कस टांग ही ना, फाड़ चीर के बहाई देब। आ तू दयू के गाड़ू भगवती कटऊ दुश्मन, ना जानते कि सारी जिंदगी तोहरे बाबा के दुश्मनी यह खानदान से रही, वही खानदान से तू दोस्ती गांठे हा। मार डरिहैं कौनो दिन तनका लई जाए के बहकाए के इन्हने। समझ में आए के ना? सही में शुद्ध में रहिला, नहीं तो ठीक ना हुए। ठीक? और कहे सुने में रहा करा, हाथ गोड़ तुरवावे के होए तो जाया आज के बाद। ए अम्मा, बाद में गरिया सराप लिहू तो बहुत पिरात, दवाई लगाए दे। जा दखिना, गुस्सा न करा बहिनी, जा लगाए दे दवाई पानी। और एका समझाए दू, तू न मरबू ना त काली एका हम चढ़ के मारब। एका हम कलूटी के मुँह नाय देखा चाहित कि हमरे दुआरे ई वरहन लइके, एके औकात कैसे बा हमरे दुआरे वरहन लइके आवे के, हैं? एका समझाए दिहू अब कि जाए ना, नहीं हम एका पटक के मारब। और देख ले कल्लू, हमरे हाथे मार खाए के होए तब एकरे बेटवा के साथे खेले। दुनिया संसार बहुत बड़ी है, ओकरे साथे खेले। का भैया बहिनी लोग, हैं? कुछ जने ऐसे हैं, उनके बेटवा अनुवादी रहा तो ओके गलती ना लेती, तोहरे बेटवा के गलती दिया थी। वीडियो कैसा लग, लाइक कमेंट जरूर किहा।